कब्बे न खाएन। कहाँ गई तोर मम्मी? हमार मम्मी हे यही वरिया गई, का जानी कहाँ गई। अच्छा तो बड़की अम्मा खेतवा चलती है भुट्टवा रखावे? हाँ जा कहई रे कलुआ, का भा? कुछु भा ना बड़की अम्मा, हमहू चलब तोरे सथवा भुट्टवा रखावे। आई कहाँ जाबे रे कलुआ तैं अतनी दूर? तैं रहाई दे जाए का, हम तोरे ताईं भुट्टवा ले आउब। नाही बड़की अम्मा, हम ना, हम चलबे तोहरे साथे। यनका दहिजरऊ हम लइके जाबे ना अपने साथे। नाही जानती है बहिनी, अब्बा ये खेते जइहैं तो नुकसाने करिहैं। जौने भुट्टवा में नीक के दाना वाना ना पड़ रहे, उहो नोच नाच के धई दे बहिनी। आ एक दुई भुट्टा इनके अँखिए ना लगत बहिनी, बीसन भुट्टा तुरिहैं ये, बीसन भुट्टा। का बात यह है बड़की अम्मा, किसे वहरिया मुँह कइ के बतियात यह? अरे कुछु ना कलुआ, कुछु ना, वैसे कोनो बात आइ के दिमाग में, उहे सोचे लागेन, केहू से बतियाइत ना रहन। अच्छा अच्छा बड़की अम्मा, हम कही कुछु कहत यह केहू का। नाही, कुछु ना कही हम केहू का। यह देखा मोटकना, आइ पहुँची यहाँ घरे घरे घर दुआरिया दिया। चली देखी तो का करे आया है ये मोटका। का आए हो बड़की दीदी, कहाँ बहिरियानी है? अरे बौरानी, हम जात रहन खेते, और जौन तोहरे पूत है, तोहरे पूत कहत है हमहू चलब खेतवा तोहरे साथ बड़की अम्मा। आई बहिनी, हमरे तो बड़ी देरी लागत है, खेते बारी लइ जात, गियत गेदहरा का वतनी दूर। आई तुम तो जनबे करत ही वही मुर्दहटिया फुर्दहटिया बाटे, एक मारा गियत गेदहरा लइ जाए ना मन कहत। आई हाँ बड़की दीदी, सही बात कहत यह। हैया काटू जाया ना कलुटऊ, नहीं तुमका हम बहुत मारब। अच्छा ठीक बा बड़की अम्मा, ना जाबे, लेकिन हमरे ताईं भुट्टवा ले आयु, हम भूज के घरा खाबे। हाँ ठीक बाटे, ले आउ भैया, ले आउ। बड़ा नीक बा हमार बेटवा, ऐसन तो गेदहरा नीक लागत है। अच्छा तो ठीक बा बड़की अम्मा, अब हम जात हई खेले, आवे लायु खेतवा से तो हमरे ताईं भुट्टवा ले आयु। हाँ ठीक बा, ठीक बा, जा खेला जा। तो हो ललका, घसिया काटे चलबू? हाँ बड़की दीदी, घसिया काटे तो चले के रहा है, लेकिन अबहीं हमें घरहूँ बहुत काम बा। तू चला, अब्बे हम घर काम कइके और दखिनहा बुलाई के दोनों जनी तब आउब। अच्छा तो बहिनी हम चलत हई, बड़ी जोर चिरई लागत ही। अई जवन सड़वा बा भगवती काटा, ई तो और हम सब तूरी तारी डारत बा। अरे बड़की दीदी, सड़वा तो पूछा ना, जानती है, एक बिगहा उर्द बवाए रहन है, और सड़वा लील गहवा मार नियस चरी, नियस चरी कुल चर चर बैठाए देहन। हमें तो लागत बा एक्को दिन दाल बनाए भर उर्द ना निकरे वहन। ऐ का करबू ललका बहिनी, यही लील गाहे और साँड़ से मनई हारा बाटे। ऐ पहिले देखत रही बउरानी, मनई सब चीज थोरे थोर बोए दियत रहा है, खाए भरे खोई जात रहा। मसूरी बोए दिए, अकसा बोए दिए, अरहर बोए दिए, और सरसों बोए, वही केराव बोए दिए, दाल वाल बनाए भरे निकल आवत रही। अब देखत यह बहिनी, इतना रूंधे बांधे रहा तब नाई बचत। हाँ बड़की दीदी, सही कहत यह। अच्छा तो बहिनी, अब हम चलत हई, बतियाए लगन तुमसे बड़ी देर होई गई। अब तोहरे दोनों जनी जब टहल वाल कइके फुर्सत पाई तो आयु। हाँ बड़की दीदी, ठीक है, चला तू अब्बे हमरे सब आऊ। अहे देखा बहिनी, हमरे भुट्टवा में बड़ी जोर चिरई बैठी है। हरी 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 हरी, हरी हरी हरी। अहे देखा बहिनी, बड़ी नीक घास बा खेतवा करिया रिया। अब्बे ललकी दखिनहा आई है तो कह दिया, खेतवा करिया रिया काट ले। इकिया गट्ठर घास निकरे यही इतने में। अब बहिनी मायू का करी हम अकेले, चलथन एकाध ठो गाना वाना गाउब, वैसे नहीं हमरे खेतवा में के चिरैया कुल उड़ जइहैं। ऐ हाँ, नहीं तो। मकई के खेतवा में बैठी रे मचनवा पे चिरई उड़ावे गोरिया, हो रामा चिरई उड़ावे गोरिया। मोटी मोटी उंगली में अंगूठी पहिन के चुटकी बजावे गोरिया, हो रामा चुटकी बजावे गोरिया। मकई के खेतवा में बैठी रे मचनवा पे चिरई उड़ावे गोरिया, हो रामा चिरई उड़ावे गोरिया। गोरे गोरे हाथों में कंगना पहिन के टालिया बजावे गोरिया, हो रामा टालिया बजावे गोरिया। मकई के खेतवा में बैठी रे मचनवा पे चिरई उड़ावे गोरिया, हो रामा चिरई उड़ावे गोरिया। गोरे गोरे पाँव में पायल पहिन के ठुमका लगावे गोरिया, हो रामा ठुमका लगावे गोरिया। मकई के खेतवा में बैठी रे मचनवा पे चिरई उड़ावे गोरिया, हो रामा चिरई उड़ावे गोरिया। चिरई उड़ावे गोरिया, हो रामा चिरई उड़ावे गोरिया। आई बहिनी, इतनी देरी होई गए, अबहीं ललकी दखिनैया देखाए नाय परिन दोनों मिला। का जनी कतनी टहल करत यहाँ भतार काटो, उनके टहली नाय खतम होत बे। आई बहिनी, हमार तो लखल लखल दोनों मिला का आँख पिराए लागे। अरे मोरी माई हो, ई तो लागत बा कहूँ सड़वा ढकरत बा। आही रे दादा, वह आवत बा, ई तो लागत बा मरकहवा सड़वा आटे। आई बहिनी, पहिले आपन जान बचाए के भागी, भुट्टी भुट्टा गवा भाड़ मा, जियरा रहे तो बहुत भुट्टा होई जाए। अरे मोरे माई हो, अरे मोरे रमवा हो, मार डारत बा सड़वा हमका। अरे गोहार लागा गाँव वाले, गोहार लागा, मार डारत बा सड़वा। अरे मोरी मैया हो, आई रे दादा, अरे मोरे रमवा हो, अरे बचाइ लिया गाँव वाले, बचाइ लिया हमका, मार डारत बाटे सड़वा हमका। हे ललका दीदी, सुना जैसे केहू गोहार लगाए बा। हाँ दखिनहा, सही बात कहत हया, हमहू के सुनान है एक दाएं। नाही दादा, बड़की दीदी आइन ही खेतवा का भुट्टवा रखावे। वनहिन का कुछ होई गवा होए, गोहार लगाए होइहैं। हाँ दखिनहा, सही कहत हया। आवा चली बड़की दीदी खेतवा कोइया देखि आई ता। अरे सही रे दखिनहा, ये तो बड़की दीदी न हुए। अरे गोहार लागा हो, हे ललकी दखिनहा, बचाइ ले हमका, बचाइ ले, मार डारत बाय सड़वा हमका। आई रे दादा, काव करा जा ललका दीदी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। हट, हट, हट। अरे भतार काटो, डांटा ना, नहीं तब इतने सबके वरिया घूम पड़े तो मारी। बहुत मरकहा साँड़ बाटे ई। अरे मोरे माई हो, अरे मोरे रमवा हो। आई रे दादा, लागत बा बड़की दीदी के मार डारे सड़वा। आवा चली हाली से बड़े जनी बलाइ ले, अब्बे जब मर्दी मर्दक देखे तो भागे। जा तू बलाइ लावा, हम ई है, हम बड़की दीदी छोड़ के जाबे ना अकेले। आहि रे दादा, ई तो हमरे मोटकी के सड़वा मार डारत बा। हट, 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 ला त लठिया ला त। अब्बे सरऊ के मार के गिराइ दियही। अरे मोरे रमवा हो, अरे मोरे रमवा हो। हट, हट, रहि जा सारे, रहि जा, आइत हम। अरे मोरी माई, अरे मोरे रमवा। कैसे मार दिहिस रे सड़वा तहिका, भागि नाई पायु हू तू? हम नहीं देख पायन, आई गवा सड़वा, मार मार हमार तूर डारिस हड्डिया। अरे मोरे रमवा हो, बहुत तेज से पिरात बाटे। ई पीरा बर्दाश्त नाय होत बाय हमरे। आई रे दादा, लागत बा सड़वा बड़की दीदी के बहुत मार देहे बा। अच्छा बड़े जनी, अब ताका ना, इनका उठावा बड़की दीदी का, इनका चला लइके अस्पताल चली। चला मटकौ, तोहरे जाति अउर हमार गति बाय। यक तो यक्को पैसा बाय नाय घर मा, तू अउर आँख मूड़ फराक बैठी अहा। जा बड़े जने, तुहूँ दसहा। हियाँ बड़की दीदी इतना चटाई गया है, तोहरे तो जैसे किंचो फिकरी नाई ना।